नमस्कार दोस्तों, सुप्रभात। तमाम भेड़िया धसान और भौगोलिक उथल पुथल के बाद आखिरकार सत्य की विजय हुई, केदारनाथ की कृपा फलीभूत हुई और हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी को पुनः शासन सत्ता मिली। इस पे एक अवधी रचना। चुनाव से पहले जिस प्रकार से मोदी जी के खिलाफ माहौल बनाया जा रहा था, मैं देखता था टीवी को और तमाम पत्रकारों को भी देखता था, तो इसी पे मैं एक करारा व्यंग अवधी के माध्यम से आप सभी लोगों के बीच पहुंचा रहा हूं। सुनिएगा कि खूब कृपा किहिन केदारनाथ, तब्बे तो मोदिया आई गवा। खूब कृपा किहिन केदारनाथ, तब्बे तो मोदिया आई गवा, और बेईमानन देश विरोधिन के तो घर मा मातम छाई गवा। मोदी कम इज्जत देत रहे, बस यही बदे रिसियाई गए। शत्रुहन जैसे शत्रु भी बिल्ली मेर के खिसियाई गए। और खूब कहेव चोर चौकीदारेक, खूब कहेव चोर चौकीदारेक, ई बात आज तुम सोच लेव। और जो शर्म लिहाज होए तनिको तो मुँह मा कालिक पोत लेव। उ सबके साथ विकास किहिस, उ सबके साथ विकास किहिस, उ सबके साथ विकास किहिस, यहसे जनता का भाई गवा। खूब कृपा किहिन केदारनाथ, तब्बे तो मोदिया आई गवा। बेईमानन देश विरोधिन के तो घर मा मातम छाई गवा। आगे देखेंगे मित्रों कि जस भूक्यो सिद्धू भैया तू, वही मेर के कुकुर का भूकी। नवजोत सिंह सिद्धू जी, जस भूक्यो सिद्धू भैया तू, वही मेर के कुकुर का भूकी। और जीजा इमरान का याद करो, मोदिया तोहार लंका फूकी। जीजा इमरान का याद करो, मोदिया तोहार लंका फूकी। हम देखा पत्रकार बहुते और देखा बहुत पत्रकारी। हम देखा पत्रकार बहुते और देखा बहुत पत्रकारी। यक्के मनई गरियावत हो, अतनी ज्यादा है मक्कारी। ममता दीदी के छाती पर, ममता दीदी के छाती पर भगवा झंडा लहराई गवा। खूब कृपा किहिन केदारनाथ, तब्बे तो मोदिया आई गवा। बेईमानन देश विरोधिन के तो घर मा मातम छाई गवा। अब आगे क्या हुआ, उसको हम सभी देखते हैं। जातिवाद की राजनीति को मोदी जी ने बिल्कुल खत्म कर दिया। उस पे हम देखेंगे कि बाभन पासी कोरी चमार, बाभन पासी कोरी चमार, ई सब तो अब ना चली यार। और जात पात के राजनीति पर बंदूखी के नली यार। और जे जातिवाद के राजनीति करिहें ते भैया मिट जइहें, जे जातिवाद के राजनीति करिहें ते भैया मिट जइहें। और मुँह भर माटी खाए के जनता के हाथे पिट जइहें। पूरा विपक्ष पानी पानी होइके बिल्कुल शरमाई गवा। खूब कृपा किहिन केदारनाथ, तब्बे तो मोदिया आई गवा। बेईमानन देश विरोधिन के तो घर मा मातम छाई गवा। राहुल जी की जो पुश्तैनी खानदानी सीट थी, सियासत में किसी की बपौती नहीं होती है, लेकिन जो पुश्तैनी सीट थी हमारे राहुल भैया की, राहुल बाबा की, उस पे क्या हुआ, देखेंगे आखिरी बंद गीत का कि वह भाग खड़ा भे वायनाड, वह भाग खड़ा भे वायनाड, उनके हम जज्बा देख लीन। वह भाग खड़ा भे वायनाड, उनके जज्बा हम देख लीन। घरवाली पुश्तैनी सीटी प ईरानी कब्जा देख लीन। और 14 के बची खुची इज्जत भौजाई आपन खोए दिहिन। 14 के बची खुची इज्जत भौजाई आपन खोए दिहिन। और गठबंधन कइके भर पाइन अखिलेशो भैया रोए दिहिन। और जे टुकड़ा टुकड़ा करत रहे कन्हैया कुमार, जे टुकड़ा टुकड़ा करत रहे, जे टुकड़ा टुकड़ा करत रहे, उन्हू क रोंवा थर्राई गवा। खूब कृपा किहिन केदारनाथ, तब्बे तो मोदिया आई गवा। बेईमानन देश विरोधिन के तो घर मा मातम छाई गवा।